डायपर, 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 सरवा हमें डायपर सुबियाई के बाटी साला, एक खर्चा नजायज पहुँचे रहा था, का बताई हम। का चिंटू, कहाँ झोंके जाता? अरे राजू, गिरिया जिन। कहाँ है कोहरुआ बदरिया में राजू, तू झोंके चला जाता सबेरुआ ही? हे भाई, ये जात रहे करौदी डायपर आने। डायपर ले जाता है? हाँ। का करे? आए, मारा लड़किया एकदम उपद्रव मचाए दिहन, मूत मूत कुल बिस्तरवे भेज दिया रहथन। डायपर पहिरे हुआ लड़के के? का करी भाई, रतिये भे सोवे के ना मिले ढंग से। बचुआ एका जान लगा, तू लड़के के डायपर पहिरे हुआ, बुढ़वाई दिया लड़के तो हाँ डायपर ही पहिरे ही हैं। तब का करी भैया? अरे एका ना जानता, पहिले के महतारी बाप रहन, लड़के ऊपर हग मूत देत रहन, ओकर परवाह ना करत रहन, साफ कइ लेत रहन, बढ़िया संस्कार देत रहन, महतारी लड़के बाप के प्रेम बना रहत रहा। और डायपर के कबऊ ना पहिरियन, अब ऐसे ऐसे पहिरे हुए बाद में तोहे सब लड़के डायपर पहिरे हैं और ले जइहें वृद्धाश्रम छोड़ जइहें। नहीं भाई, सही कहता है। हाँ। तब काउ करी हम? अरे राजू, लेवनी बनवाइल न, लेवनी बनवाइल, एक भीज जाए, दूसरकी लगावा, दूसरकी भीज जाए, तीसरकी लगावा। पहिले के मेहरारू काउ करत रहिन, हमरे सब माई होई त इहे करत रहिन। भैया, हम मेहरारू सुबिया की बाटी न लइया, तू हमें अब जिए न दे। मेहरारू अब कैसे बाटिन, उनका समझावा, लेवनी में खी झिल्ली लगाए दे, एक लेवनी भीजे, दूसरकी लगावे। अच्छा। हाँ, सही कहता भैया, ऐसी हमार दुई पैसे बचबो करे। रोज कम से कम 40 रुपये खर्च करत होबे। नहीं, सही कहता भैया। भैया पांड़े महाराज, का एका चिंटू को समझावत है? डायपर लड़के के पहिरे आवत हन काका। डायपर? तोहरे सब समय में कबो डायपर चलत रहा? अरे नाही पांड़े भैया, हमरे माई जानत हैं। हाँ। छोट भर के लंगोटी बनाई दे। हाँ। ई में हर डोरी लगाई दे, यहाँ लगाई दे, वही पहनाई देत रही है। वही पहराई देत रही और प्रेम बना रहत रहा लड़के महतारी के। अरे प्रेम, बहुत प्रेम बना रहत रहा। और इतना प्रेम रहा, महतारी बाप बुढ़वाई जाए, खटिए धइ लें, तो लड़के उनहू के सेवा करत रहन, वैसे डायपर ना पहिरावत रहन। यही ना भैया। हाँ। जब 6, 7, 8 साल होइ गए ना, तब तक वही लंगोटी पहनावत वही रहे। भगइन पहिरे रहत रहा। एकदम बहुत अच्छा लागत रहा पहने में। तब इनका समझावा। का रे, तोहरे घर मशीन नाइन सिलाई? बा कुल ब्या। अगर मशीन न होई, सुई डोरा होई ना, तो अपने मेहरारू से बताई दे, उ डंडिया के नाई काट के यहाँ डोरी, यहाँ डोरी बीच में सी दे, सुई डोरा लाए, आराम से पहनाई दे, ओकर एकदम सेफ रहे। ना जानता भैया, आजकल के नई नई मेहरारू, उनका कुल सहूर ही नहीं आइबे। सहूर कैद सीख लें, लड़कियन के परेशान होइ जात हैं लड़के, रात रात बतावा वही मूते में परा रहत हैं बेचारे, जुकाम बुखार होइ जात लड़के के, निमोनिया ही होइ जात है, डायपर पहिरेत पहिरेत। नहीं, सही कहता भाई, चलता ही उनका समझाए, हम लेने जाए। अरे भैया, हम जाते ही, हम तो मशीन भैया काका, पहिले के मेहरारू रहेन न, एक ओर लड़के मूत दे तो हर अपनो ओलर जात रहे। हाँ। झूरे लड़के को लाने, जब हर लड़के मूत दे तो अपनो ओहर होइ जाए। गीले में और झूरे में लड़के को लारन, महतारी लड़के के प्रेम बना रहत रहा काका। हाँ, यही सही है पंडित महाराज, यही सही है। लौट चला घरे। चलो ठीक भैया। हम भी जाते हैं, बुलावे। चला, हमहू एरे चलते ही। अरे, ससुरो पागल है, देखता है। हाँ, पगलान है।